भैया, विश्वास नाई आप सबके परत होई ना, जब से हम फुलगेना के लइके आयन हैं, रामो राम बताई थे भैया, हमरे दिन के चैन और रात के नींद हराम होई गे साला। कवन अइसन बड़ा अपराध कइ दिहन ससुरा, प्यार ही तो किहन ना, हाँ? कौनो गुनाह तो नाई करेन हम, काहे हम्मे सब अइसन देख रहा हमरे गाँव भरे मनई? कलुआ चिंता ना कर, जेतना भैया बहिनी बाबू लोग तोका चाहे वाला है ना, सब कहत है भाई न्याय तो कल्लू के पक्ष में होए के चाही। फुलगेना का कल्लू का धूमधाम से बियाह कराओ। अरे बड़की अम्मा, नाई जान पायो तू हमरे जियरा क बतिया, नाई जान पायो, हम का बताई दादा। अरे बतिया ई नाई है, बतिया दूसर है। कवन बात है कल्लू, हम तुहे छोड़ के जाता तो नाई है? इहे तो चिंता है फुलगेना कि तू जाबो नाई। साला ताव में आई के हम निर्णय तो ले लिहन, लेकिन हम तोहार खर्चवा कहाँ से पुरियाई? बियाहवा, बियाहवा तो बड़की अम्मा कहा थी करो, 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 लेकिन एक ठो साड़ी व्यवस्था नाई है। और यह साइड भैया, बहिनी, बाबू लोग, दीदी लोग, हमार अम्मा लोग, हमार बिदउआ नाई वतना देखत है कि चलत हुआ धकारी कहिया, तो हम तोहार खर्चा पुरियाई। और या तो भाई कहो, हे भैया, बहिनी, बाबू लोग, आप सबसे रिक्वेस्ट करित बाटे कि वीडियोवा तनी धीरे धीरे दाई देखा करो, शेयर ढेर के दबाए कइ दियो, ठीक है? दू दू तीन तीन दाई देखा करो, नहीं तो ई कलुआ दहिजरा पुतवा भगाई देई हमें। जाओ कल्लू जाओ, मारे नाक कटाई लिहो तू। अरे जवन फैसला कइ लिहो तवन कइ लिहो, जैसे मोहब्बत किहो तैसे किहो मोहब्बत, जान्यो? बस एक्कै दू दिन में होए ना बीतो। अरे बड़की अम्मा, मोहब्बतिया तो साला हम 24 घंटा में 30 घंटा कैली, लेकिन सामानवा हम कहाँ से पुरियाई? लाली, लिपस्टिक, काजर, बिंदी, टिकुली। अरे जीजी, जुआ हेरावत बाटियो? नाही ललका, हिम भैंसिया तुराई चली गई रही, वही खेरवाई थे कि वही हेर के निकाल लाओ। अरे जाओ जीजी, तू तो बड़ी मुरही बाटी। भतारा काटव नहीं के, देखत ही सरहने ढील हेरवाई थे, पूछत ही। बैठो, कैसे खड़ी रहबो? अरे जीजी, नहीं जान पायो, फुलगेना क महतारी आई है, अबहिने घर पहुँचते हैं। ठीक है, तो हम कह लाओ पट्ट से ती हम बड़की जीजी बताई आई। अरे बाप रे, आई गई। फुलगेना क मम्मी आवत हैं। हे ललका, हे एक काम करो ना, देखो तोहार बड़े जने कहाँ है? अरे जीजी, काव कहा थी बड़े जने का? नाई बहिनी, हम मन के तनिको भर भरोसा नाई है हमार बहिनी, तनिक भर भरोसा नाई है। नाई दादा, वो का हमरे घरे झगड़ा करे आवे और हमरे सवती बन के बैठा है। अरे नाही बड़की जीजी, बड़े जने यह मेटुक के नाई है। अरे नाई, नाई बहिनी, देखो अगर वे कहूँ हुए तो उन्हें डोलाई दियो यहाँ से, घरे ना राखो। हम नाई चाहित कि कोनो मेहरारू हमरे घरे आवे और रहे। कहाँ गई फुलगेना, कहाँ गई? आई गई बड़की अम्मा, आई गई हमारी मम्मी, आई गई। हाय रे दादा, हाय रे मोरी मैया, ई तू काव कह के बैठू भौजी, तू काव कह के बैठू है? हम जौन भी किहे ना तौन ठीक किहे ना जानू। चलो घरे, चलो घरे, ना तार पकड़ के बस झोंटा उखाड़ दे, बोला अब्बा हम उखाड़ दिया फुलगेना तार झोंटा, नहीं चलो उठो घरे। कलुआ दहिजरा क पुतवा हम बियाह करबे, कलुआ करबे करियठा है, दन तड़े सो कर देखात थकात ना ये रात बिरात। एक बात बता दी मम्मी, हमें पता है कौनो तू हमरे मुँह नाई आयो है, जानियो, तू गोबरा पाथे परी एकरे मारा तू आयो हम बोलावे। अब हम नाई जाब, अब हम कल्लू से बियाह कइले बिन्ही किया रहब। सुन लियो बड़की जिज्जी, बहुत तहार हम इज्जत किहन, तोरे दोनों परानी बहुत इज्जत किहन। अब हम जाई थे पंचायत बोलावे और मानहानि का दावा करब, जानियो। सुनो, सुनो हमार, सुनो हमार, एक काम करो, तू चुप मार के यहाँ से चली जाओ, नहीं तो अब तहार मानहानि होई जाई, तब किहिन किहू दावा। दादा रे दादा, हमरे बिटिया कहिया सब बहलाए फुसलाए के हमरे ना रहे बियाह कइलिन। हाँ तो अब आई गई है, अब अपना धूमधाम से बियाह कइ दियो। बिटियावा कइ लिहिस तो कौन बेजा किहिस भाई, कौन बेजा किहिस? यहाँ आजकल का जुग जमाना है कि लड़की लड़का अपने पसंदी पसंदा बियाह करत है, जानियो, महतारी बाप कहे रही नहीं परत। और बिटियावा तार कइ लिहिस तो कौन गलत किहिस? अब तू भल के हो, इज्जतदार हो, तो बिटियावा के लइके जाओ और धूमधाम से बियाह कइ दियो। हाँ, हाँ, धूमधाम से करब, लेकिन कमासुत लड़िका पर देख के करब बियाह, जानियो, जौन सरकारी नौकरी पाए हुए, करत हुए। मम्मी, एक बात जान लियो, तुम्हें झगड़ा लड़ाई किए कोनो फायदा नहीं है। हम जौन भी किहन अच्छा किहन, अगर तुम्हार बियाह कइ पाओ तो हमें लेके चलो और कल्लू के साथे हमार बियाह कइ दियो, और अगर तहार दूसर मतलब हुए, कहूँ दूसरे जगह करे के, तो हम नाई जाब। अच्छा, ठीक है, ठीक है, एक काम करो बहिनी, तू चलो घरे और तहार हम इनहीं लगाए धूमधाम से बियाह कइ दिया। देखत हो भैया, चलो यहाँ घर, चलो तब वही लागे हम इन्हें बताई, वही लागे बियाह नहीं, हम इनका तीनों तिगरिया तार दिया। का भय रे कलुआ, का भय? मम्मी, ये नहीं फुलगेना क मम्मी हुआँ ही, झगड़ा करत ही। का झगड़ा करत ही, का झगड़ा करत ही, बताओ ही। बिटिया कइ लिहिस नीक सुख घर पाई गए, अब ये का झगड़ा करत ही आई के? एक बात बता दी दखिनहा, हम ऐसा अपने बिटिया नाई बियाह दिया, जानी कि नाई, कनो उठमो नाई, हमार बिटिया कइ लिहिस तो कइ लिहिस, यानी हम बियाह करब फिर से। अरे बहिनी, गजब का झगड़ा देखे में मजा आवत है। ऐसे जे गाँव में यहाँ झगड़ा हुए लागत है तो खूब दौड़ दौड़ देखो। काहे के नाई चाहिए, शायद हमरे गाँव में मैटर है, मैटर है, इतना मैटर है कि का कहीं बतुआए ने नाई ओरात है। एक मैटर खतम नाई हुए पावत, चार मैटर I जात है। अरे का होई गे दखिनहा भौजी, का होई गे, का बवाला किहे हो सब? ए नहीं हुए, फुलगेना क मम्मी। नाई, नाई, कहे के नाई चाही, कहीं नाई जानती रही। फुलगेनवा के इतना दिन से चक्कर चलत रहा कलुआ के साथे, तो इनका नाई पता रहा। और पता रहा तब इन्हें नाई संवर करे चाही कि लाओ बियाह कर दियो एक साथे। आखिर बिटिया ऐसन किहिस तो काहे किहिस? देखो ललका जिज्जी, ना हमार वाली बोला, ना इनके वाली बोलो, तू न्याय वाली बोला करो, जानो कि नाई? आज हमार बिटिया वही लायक ना हुआ था ना, तो इनका करिठऊ दहिजरू पुतऊ मुँह नाई रहा। हे फुलगेना क अम्मा, जबान संभाल के बात निकार, नाई पकड़ के झोंटवा उखाड़ डारब। हाँ, जैसे तू अपना रही तैसे तार बिटिया रही। हाँ, तो जैसे तू रही तैसे तार बेटउआ रहा। अच्छा हे भाई, हे झगड़ा, झगड़ा खतम करो, झगड़ा खतम करो, झगड़ा किए कोनो फायदा है नहीं। अब दुनो जनी होई गई हो समधिन, ठीक है, गले मिलो और लड़कन का धूमधाम से बियाह करो। अच्छा सुनो, सुनो, हे फुलगेना क अम्मा, सुनो, दखिनहा तू चुपाई मारो, ठीक है, लड़कियन खातिर झगड़ा ना करो। सुनो फुलगेना क अम्मा, अगर तुम्हें नाई विश्वास है भाई, तो तू चार मनई बुलाई लो, कहो चलो मंदिर में बियाह कइ दियो। ई बताओ जिज्जी, हम कही थे कि हम नाई बियाह करब? दखिनहा तो जौन मेर बात है कि मना का तो करी करती पंचायत।